का भैया? हाँ, बहनिया रे। आए, देखत नाहीं बाटे? देखत बाटी, बहनिया रे, तोर ले कुछ काम से आए हैं। हाँ भैया, बतावा कौन काम बा? कहाँ गा तोर लड़कवा? ओका लिया जब अपने हिये। जनते ही बाटू, 10 बीघा गेहूं बोए के बाटे, हमार लड़कियन बाटे नाई। अरे तो भैया, अबे हमहू गेहूं नाई बोए है, कैसे जाए दे? कौन ओन के गोड़े अगर उ चला जाए तो? केस तू नाई बोआ तो तू आगे दिन बोए लेत रहू। अरे हरदइया बोए लेत रहे, अब की भगवान बरस के पूरा धान गिराए दे रहे ना, तो पीछे कटान है, पिछोइन बोआए। ठीक बाटे। अरे भैया, ट्रैक्टर उक्टर कइ लीहे, बोआइ लीहे। ट्रैक्टर कइ लेबे, कोनवा गोड़े के मजे के ना। अरे तो हमार बेटवा बरधा थोड़ी ना है, यहू को गोड़े, वहू को गोड़े। ठीक है, हम चलते हैं। भियान ना कहबा कि 1 बीघा जवन है भैनवा के नाम से लिख देई। हमरे बहिनी के खेतवा इहे यहाँ फरुही उरुही किहे बाटइ। गेहूं तो बोआई के बाटइ, तब केस झूठ बोलिन हमसे। ससुर के नाती, तोहार महतारी हमसे झूठ बोले ही, बतावा ले। हाँ। कहाँ लिया जात हमरे बेटउआ के? इनका लाई जात बाटे फरुही करवावे, कौन उन गोड़वावे? कौनो जबरदस्ती बा का? हाँ, जबरदस्ती तो बाटवे की। तो का कह दिया, अबे हमार गेहूं ना बोअन, हमार बेटवा ना जाए। अरे। का करे लिया जात? अरे बहिनिया, झूठ ना बोल, अपने आँखी से देख के आवत बाटी, तोर पूरा खेत बोआई के बाटे, ते हमसे झूठ बोलत बाटी। ए, चला सारे, तू चला। अरे आवा मामा बना, हाँ।